और वोट का चुनाव चिन्ह लड़की पर मोहर लगाकर भारी मतों से विजयी। का बात है रे? जी की जय, नेताजी की जय, नेताजी की जय, नेताजी की जय, रुका, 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 रुका। तो चाची, जे भी होवा, घरे से दौड़त जल्दी से भागत निकरा जल्दी से घरे से। नेता मुन्नी लाल आई है नोट मांगे। जनता लोगो, हमार चुनाव चिन्ह लकड़ी है और घरे जल्दी जल्दी बाहर निकलत जा, दौड़त भागत गिरत परत निकरा बाहर जल्दी से। नेता मुन्नी लाल आई है। अरे माई बहिन, केउ बाटे? नेता मुन्नी लाल आई है नोट मांगे। और चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नेता मुन्नी लाल देखात नाई ब्या? और अरे बचवा, ई बतावा, तोहार चुनाव चिन्हवा का है? अरे चाचा, जनता ना, चलो बताए ना रहेन। हाँ। माताएं और बहनों, कान खोल कर ध्यान से सुन ले, जो घर के अंदर हो, जो घर के बाहर हो, नेता मुन्नी लाल आए हैं, खबरदार, अगर एक भी वोट हमारे पास नहीं आया। चलबा? का पुकारा नेताजी, हमका कुछ समझ में ना आई है, सुनात ना आई, बहुत कनवा खोदा है। बहिरा सारे तू एकदम। मारे काहे के? इतना चिल्लात चला आवत है तू ससुर, बहिरे रह जावाला। बोला कुछ, हमार गर्दन पिटा लिया ससुर। अच्छा। हाँ, बोला कुछ। अरे, आपके लिए तो जान हाजिर है, बोला आप, हम जिताए के रहा, पूरा हजार चुनाव लगा ले। हमार चुनाव चिन्ह जनता ही है ना? चुनाव चिन्ह बिल्कुल, आप नेताजी एकदम टेंशन मत लें। हाँ, जल्दी। चुनाव चिन्ह भाई और बहनों, जहाँ केउ होया घरे में, सीधा निकल के हमरे नेताजी के आया, वोट देहा। और वोट का चुनाव चिन्ह लड़की पर मोहर लगाकर भारी मतों से विजयी। का कहता है रे? लड़की सारे, लड़की। तुम्हें लड़की ना। हाँ। लकड़ी कहता ही। उहइ हम आज पूछे का पुकारा, हमका सुनान नाहीं सही कंफर्म, तो हम का करी? तो चुनाव चिन्ह ये तो हाँ कह दिया, हाँ चुनाव चिन्ह जानता ही। अरे यार नेताजी, हमका का मालूम चुनाव चिन्ह तोहार लकड़ी है। चल पुकार। चला। का पुकारी का है? लकड़ी ने? हाँ, लकड़ी पुकार। लकड़ी पर मोहर लगाकर भारी मतों से विजयी हमारे नेता उर्फ मुन्नी लाल को नहीं जिताए। नहीं जिताए, जिताए। का कही रे? अरे मुहना से निकर गई, सोचे जिताए तो नहीं जिताए। तो का बहिरे ना, बहिर ना होई, का सुनात है, लेकिन कम सुनात है। चल पुकार। आप लोग जल्दी से जल्दी घर में तुरंत बाहर निकलकर घूंघट मेहरारू होए, चाहे लेडीज होए, और का? और का बताई तू का? आप पुकारिए। माताई बहने, जल्दी से घर से बाहर निकला। नेता मुन्नी लाल आई बाटे, नोट निचकान बाटे, जल्दी वोट दा। ठीक है, अच्छा। बताई रे। मैं सुनत रहे तो ना सुनाए ना, का मतलब है? फिर उल्टा पुल्टा निकल गया, का मतलब हो जाए? चुप रहो। और माई बहन और सुनो बतिया हमार। अरे यही कुल फाट लेबा, चलबा घरों कहबे। चली? चला। चला। माताएं और बहनों, घर से निकलिए। अरे माइकिया टारबे तबे तो घर से निकली, नाहीं तो कनवा फाड़ कहाँ उहाँ बतलाई है। माता जी, बाहर, घर से बाहर निकला। भैया और चाचा चाची केउ बाटा हो? हाँ? चाची नमस्ते। कौन चाची दिखाता है? अरे भैया, नेताजी हैं, नेताजी हैं, थोड़ा माफ कर दी, दिखाना नाहीं चाची। अरे भैया, माफ कर, दिखाना नाहीं। वोट ले आइए हैं इनका, हम नेताजी के थोड़ा हमरे वोट देहा भैया। हाँ भैया, जिताया। चुनाव चिन्ह है? हाँ? चुनाव चिन्ह का हुआ है? अरे भैया, बताओ। चुनाव चिन्ह? चुनाव चिन्ह। अच्छा, चुनाव चिन्ह। हाँ, बताइ दें का? हाँ, चुनाव चिन्ह जानते हैं? ला सुना। चुनाव चिन्ह, आप जो है वोट देंगे ना एकदम। हाँ, चुनाव चिन्ह इनकर नेताजी का, का नेताजी रहन? हाँ, चुनाव चिन्ह लड़की का वोट देकर भारी मतों से विजयी बनाए। अरे भैया, एकरे कै मार सरो बहिर है। एकर कुछ पता ना है। अरे भैया, माफ कर दिए एकरे तरफ से, हमार चुनाव चिन्ह लकड़ी अगर बताए ना आपका, वही वोट है ना, चुनाव चिन्ह। सामने वाली लड़की को सामने बटन देकर भारी मतों से विजयी बनाए। और उसके बाद और जो है, क्या करते हैं, आपको वोट जिताना, नेता मुन्नी लाल की जय हो। लावत हन, कुछ लावत हन, कुछ लावत हन। लावत हन, कुछ देख ला, कुछ लावत हन। हाँ, लइ आवत हन, देख लिया। कहो भैया, का बोलते हैं बे? नेताजी के चुनाव चिन्ह। भैया, एकर बती सुनो जिन, जीत जाम ना, सिलेंडर गैस लेके चूल्हा दे देम। अगर अगर जीत गए ससुर चूल्हा जलाए तो गैस जलाए, चूल्हा अरे गरमात काहे या भैया, गरमात काहे या? गरमात रहे पक्का अगर तुड़ाए छान दे दे, बढ़िया एकदम फर्स्ट क्लास रहे। ए भैया, यहाँ आवा। एक वोट न दे। नेताजी हमका समझाई का बताई। जा। जानते हैं? हाँ। नेताजी हमरे बहुत बड़ा दयालु हैं। वैसे आप देखा जाए ने, तो नेताजी बहुत अच्छा हैं। आप उनका वोट देइहैं, तो समझ लो आपको मेहरारू तक मिल जाए। और बोला। ससुर कहत हन कि घर के जगह तोका मड़ई बनवा दिए। अरे वो नेताजी थोड़ा दिल के स्वभाव के अच्छे हैं ना, यहाँ के नाते थोड़ा उल्टा पुल्टा बोले, जब से उनकर मेहरारू भाग गई तब से थोड़ा उल्टा पुल्टा बोले लगन। ये है, अगर जिता देबा वोट तो आपका समझ लो कि एकदम नंबर एक पीस मेहरारू तक मिल जाए आपको। ऐसे कहबो ना, हमरे ओरी के मेहरारू आज दौड़ा के मारे अगर मेहरारू कहा तो मेहरारू कह दे, मनसेधू मिल जाए यार, ओकर टेंशन जिन ला। आप वोट देंगे कि ना, एका पहले कंफर्म करिए, क्लियर। और लड़की के सामने वाली बटन पर थप्पा मारिए कि ना, आपको एकदम पक्का है कि मेहरारू मिल जाए, कौनो दुइ राय ना। अबे। आपको शादी नहीं भई हुई ना? अरे, ई पागल है। ये बोल रहा है, चुनाव चिन्ह लड़की है। अब गाड़ी जिन निकलवा मुँह से। अरे हाँ, हाँ, हाँ। चुनाव चिन्ह आपको लकड़ी है, लकड़ी के सामने वाली बटन पे मोहर थप्पा मारिएगा, लेकिन आपको जो कहा हूँ वो वोट दीजिए। और दूसरे नेता, चपल्लू नेता को मत दीजिए। नेता सिर्फ मुन्नी लाल। अपनी भाषा में नहीं बोल पाता रे। मुन्नी लाल को वोट देहा, और ओकरे बाद आपको जवन का चुनाव चिन्ह लगावे क्या है? अरे भैया, लकड़ी कई बार बताई दी, बात जिन सनकावा। लकड़ी पे? हाँ, हाँ, हाँ। एका ध्यान करके ये जान ला, सिलेंडर गैस घरे धई के चूल्हा पकड़ाई दे। नेताजी, ए नेताजी, नहीं, नहीं, नेताजी, आप दिन भर हम समझा देते, आप वोट पर, आप कहा चेला जिंदाबाद है। गैस के जगह चूल्हा दे दे, ना, ना। वोट न दे। गैस एजेंसी आप हम दिवा दे। अब बोला, अब आप वोट देंगे? पैसे ना आवे, अरे, आप हमारे भरोसे छोड़ाई। अब आप देंगे वोट ना, लड़की के सामने वाली बटन पे दबाइए और उसके बाद वोट फिक्स। यार, का बार बार तू छिनाई लड़की लड़की करता है यार? अरे, लड़की को साड़ी के अरे नहीं भाई, अरे लकड़ी, लकड़ी के सामने वाली बटन पे दबाइए और उसके बाद याद रखे रहे। ठीक। याद रखे रहे। ठीक। लड़की के सामने वाली बटन पे दबाइए। लड़की वाला ना, लकड़ी, लकड़ी, लकड़ी। देखा था ना? लकड़ी के सामने वाली बटन दबाइए। आपको बात जवन है वो पक्का रहेगा, बात वैसे एकदम क्लियर रहेगा। आपको नेता के राइट हैंड बना देंगे। पहले आप जीते भाई, दो चार चेला का और गोलियां लेंगे। चल रे। चलता ही। दूसरे बाबू साहब, चाची जाता ही। चली? चला, चला, चला। जय राम। खैर राम, जा। जय राम। चला। वोट मांग गिरा, मार बेइज्जती कराई गिरा तू। नेताजी, देखा हमका सुनात कम। हाँ। ना, लेकिन जवन जवन ट्रिक बताए यही ने, अब समझ लो उनका तोहार वोट एकदम फिक्स। उमा कम ना। हमका बात करे देवा करा, जब एजेंसी तू जिन बात कर ना, तो उसी टोपी देख के गुस्सा आई जाते। अब तू अपने भाषा में बोले लागत है। लड़की, लड़की का बताओ, बताओ का? चुनाव जो लकड़ी है। हाँ, लकड़ी वाला, लकड़ी बताए। जिन बिसरा। आपकी एकदम पक्का लकड़ी के सामने वाली बटन पे दबाकर भारी मतों से बिनाई नेता मुन्नी लाल की जय हो। हाँ, चलो। चला। मुन्नी लाल की जय हो। जय हो। नेता मुन्नी लाल की जय हो। अरे तू जिन कहा मालिक। तब? तू कहबा तब तो गड़बड़ा जाए। सही कहता है। तू जय करता है। सही। अरे अब चला घर में देख लिया जाए ना। अरे चाची। एक दाई ले ये पुकारबा कि ले ये पुकार दे। भाई और बहनों, ध्यान से सुने, जे केहू है घरे में भड़ाक से दौड़ के निकल गया बा। हमारे नेता साहब मुन्नी लाल आए हैं, देख ले सा। अरे चाची। अरे चाची, थोड़ा बहरवा निकलबू? अरे और कैसे निकले, निकल अरे मोहरवा गेटवा का आई जाबू, तबे तो जमा कुछ बात कहा, कहा आप बहरे आई जाए। बोला। बहिन जी। हाँ। बहिन जी, यही ना आपको बहिन जी कह सकी थी ना? हाँ। हाँ, दुल्हन दबे लहिन माल बहिने जी भाई। हाँ। हमारे नेता। हाँ, देखा तही नेता नाटा ऐसा है। तो बेइज्जती करत रे, करे। अरे नेता, आप चुप रहे। बेइज्जती के जिन देखा, यहाँ वोट मांगे आई हद गई। अब बहन लागे मारे का करबे? नेता सब नेतागिरी सारी गाड़ी घुस गया है। लेकिन आते शांत रहा, हम जे डील कर लेते, जैसे एहू डील कर रहे, यहू डील कर ले, टेंशन जिन ला। जानते हैं, हमारे नेताजी मुन्नी लाल, हाँ, मुन्नी लाल का वोट देकर हाँ। भारी मतों से हाँ। विजयी बनाए। विजयी का विजयी बनाई इनका? ऊ मार मार अरे नेताजी, कर दे रे अरे हमार। नहीं यार, बेइज्जती नहीं, आप नेता हैं, नेता हैं, नेता बेइज्जती मत करिए, नेता हम कहाँ बे नेता भा बाटेन? अरे नेता ना बहन, मतलब भाव हो जाइए। हो जाब, हो जाब, आप सब सपोर्ट करिए, हो जाइए। जे तोका दे वोट, उहे गणधुल्ला होए। एक दिन ही बार कहे तू जिन बोला, हम बोलत ही, डील करत अरे ही। बुजुरी मार, उ बेइज्जती करता है। अरे बेइज्जती कराई दिया, एक कुछ देर के लिए सही लिया। आराम से शांति रहा, जब कहा बोले तबई बोले, नाहीं तो वह जवन है उठबो न पउबे, न जीतिन पउबे। उ जवन है उ रामलालवा जीत ले गया है, निकाल ले गया है, और तू लखत रह गया है। एक भाई उहो प्रचार करैया है। चल जल्दी जौन कर, कर। हाँ, शांति से खड़ा रह। बहिन जी। हाँ। नेता, हमारे मुन्नी लाल नेता। हाँ, देखत ही। हाथ जोड़ ले ना, अब प्रेम से है ना? हाँ। अब इनका वोट आप ऊपर बा। हाँ। भारी मतों से विजयी बनइहैं। एक एक लेडीज एक दूसरे के बतइहैं तुरंत, जवन है जीत अच्छा, बतावा। ओए जवन है नेताजी। हाँ, काउ चुनन चिन्हवा है? बताई दे चुनाव चिन्हवा। बताई दे। एकदम क्लियर ना? क्लियर। हाँ। देखा बहन जी, इनकर चुनाव चिन्ह। हाँ। भारी मतों से विजयी बनाया। हाँ। ना? हाँ। निशानवा बताई दे। और का? निशान इनकर है। हाँ। लड़की पर। ये का बतावत है? अरे पहले सुनिए, पहले मराइन देवड़ी है। चुनाव चिन्ह कहाँ लड़की हो? ये कहाँ लड़की होता है? कौ लड़की है? अरे हरके रे सारे, तोका हम लड़की फिर जिन बताए, लेकिन बताई देत ही यार। कहाँ बताए? चुनाव चिन्ह लड़की के सामने वाली बटन पर भारी मतों से विजयी बनाए। का हुआ है रे? हमका मारू तो मारू, हाँ। लेकिन हमरे नेताजी जिन मारू। अरे तोका बताई देत सारे, है। तो मरवा के भी ना, ना, ना। क्योंकि हमार इज्जत ठीक है, नेताजी इज्जत नहीं। वोट देते, वोट मांगे। ए, मुन्नी लाल पता नहीं कहाँ नेता है। अरे सारे बिना मरवाए माना ना, ना, मुड़वा फूट गई मार। आपकी जवन का गया था, ई जवन लेंटर फेंटर नाय पड़ा बा, हाँ। ओका लेंटर छन भर में दवाई दे। लेंटर तुरवाए के छन धरवा दे। अपना सारे निकाल कहाँ से लड़के के सामने वाला बटन थप्पा मार के जितावा। भाग नदी गले, भाग, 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 भाग। भाई नहीं कहाँ का या फिर अरे बताए और बहनों, हाँ। हमको भारी से भारी मतों पर लकड़ी पर वोट दे के विजयी बनाए। हाँ, मुन्नी लाल की जय हो। हाँ, ले, पुकार करता हूँ कुछ। पुकार दे। पुकार। उल्टा सीधा जिन पुकारे। उल्टा सीधा ना। पुकार। यही टेस्ट कर लिया जाए ना। अरे पुकार बा। भैया और बहिन, माता और बहना, चाची, चाची, ने हमारे मुन्नी लाल नेता को भारी से भारी मूतों से मूतों से रे? यही कारण पूछे सही। मतों पर कहता ही। अच्छा। मूतों पर ससुर कहता ही। भारी से भारी मुर्दों से विजयी बना। भाग, अब लड़ा भी इलेक्शन अपनी पूरा अरे रुको ना, अच्छा, अब प्रैक्टिस करा, प्रैक्टिस करा था, कहा कि प्रैक्टिस ऐसे कही जाए। अच्छा, फिर एक चांस, ओनली चांस, ओकरे बाद तो बात। ओनली चांस, अब के हम चलो जी, हम नेता। एक दाईं आप पुकार दी, हम क्या न सुने ध्यान से तब। माताएं और बहनों, ध्यान से सुनिए, हम नेता मुन्नी लाल बोलत ही। हाँ। हमइन बोलत ही, हमार चेलो नाहीं बोलत बा। हाँ। हमार चुनाव चिन्ह का बा, चलो बताओ। चुनाव चिन्ह लड़की। लड़की। अरे लड़की आप, नहीं। आप पहले कहीं तब। चेलवा, हमार चुनाव चिन्ह लड़की। हमार चुनाव चिन्ह लड़की। आप वो कहा था जवान है। अरे चलो गुजर गया। हमार चुनाव चिन्ह माता और बहिन लकड़ी या लकड़ी, हरियर झूर जवन माना वही है। ले बोल। पुकारी के। ए, पुकार क्या है? भाई और बहिन, जे केहू है या कान लगाई के, मुंह फाड़ के, और ध्यान से सुना, हमारे नेता मुन्नी लाल की जय हो। आप लोग इस चुनाव में हमारे मुन्नी लाल के भारी से भारी मुर्दों और मूत्रों से लड़की पर मोहर लगाकर सामने बटन दबाए। आपकी उल्टा जिन बोला। उल्टा ना बोले, बिल्कुल एकदम एकदम बोल। ठीक, धीरे से बोलता है, ना तुम्हें कहीं सुन ले। भाई और बहन, भारी से भारी मूत्रों से आप हमारे फिर तो, फिर ना, अब हम इलेक्शन उठ जाता ही, ई सब माइक से जाए ऊपर से और ताहू जाए ऊपर से, भाग सारे, भाग। नेताजी यार, आप हम इतनी बड़ी इज्जत करे, वहाँ देखा था डील से मूत्रों से ससुर, मूत्रों से। अरे मुर्दों से कहे की, मतों से कहे की। अब इलेक्शन गई भाड़ में और तू जा भाड़ में, अब इलेक्शन ना लड़ब। यार मुन्नी लाल, एका पहले बतावा, आपका इतनी बड़ी इज्जत हम करे, जवन है इतना इज्जत पुकार करे ससुर हुआ, मेहरारू खाते दो तीन तमाचे मरवाए। मेहरारू खाते तुहिन कहा छान जगह जो है छत जगह छान धई देबे। का करी? एका कहा यार हन, छत के जवन है, छत धई देबै, आ तोहार प्लास्टर करवाई देब। छतों के ऊपर छत रख देब सरऊ। हाँ, यह बात गलत है।